पंडिताइन तो बहुत मस्त लगत है, ये पंडिताइन हमार हथवा देखे। का कहे रे? हाँ? खुश रहो। ई देखी हाथ कि हम देखी थे रे? हाँ? ए, नहीं, नहीं, नहीं। नहीं हो। आयो रे माँ। और ये सारी यही बतिया जिन बोल, यही बतिया जी बोलत है ना, गड़िया फाड़ के मारा। अरे ससुर, ये बात कब अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ए, वहाँ दुअरवा है, पतंग के दुई जने डुलावत है। आय? दुअरवा आए, तै का करत रही बहरवा? जब चिल्लाए लगे तब घर से निकले हम। तो तोहई कही त घरे में से बाहरे जिन निकला करा। भोसड़ी वाले फिर आइ गए होइहैं कौनो परेशान करे। तोहई कही था कि सारे आवत है लखैरा भोसड़ी वाले लाइन मारे भी। चल अंदर तक। तै अंदर चल। मतलब कि वहाँ बाहरे आए, दुआर चिल्लाए, हम घर से निकले। तै बोलबै जिन करा करे कौ आखर, ठीक ना? ठीक है ना, बोल। हाँ, चल हम आवत है। चल, अच्छा संग ही चलत है, चल। अरे, हाँ? पंडित जी हमार बियाहवा कराई देही कि नहीं? काहे? हाँ? कराई देबा करिहैं। अरे वो एकदम लटचट। ऐसे कहा जी, नहीं रमदियालगंज से लेके जौनपुर तक खदेर खदेर मरिहैं तो। अरे ओकर तो ऐसे चलिए देखात है, वो ये पंडित पता न कराई पाई कि ना कराई पाई। चला अबहीं देख ले तब बताया, अबहीं बकबकात है, अब मार देंगे का मंतर ही नाचे लगबे। चुप रहो, दे पंडिताइन आवत है। पंडिताइन तो बहुत मस्त लगत है, ये पंडिताइन हमार हथवा देखे। का कहे रे? हाँ? खुश रहो। ई देखी हाथ कि हम देखी थे रे? हाँ? ए, नहीं, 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 बच्ची नहीं देखत है। और तू यहाँ आके एकरे सामने का खड़ी हो भाई? जा घरे में। दिखाई दे ना कि दिखाई दे। ते कौन जरूरी है वो एकदम लगा के दिखावे के? अंदर तुरंत जा। जा तुरंत। ए पंडित जी, ये ना देखतिन का? हाँ? ये ना देखतिन का? दिखवाई दो नहीं से? हाँ, दिखवा देते एक बारी। कायदे से बैठा, जहाँ बैठा है, दिखवावे खोते। और पैसा वैसे लेके आई है कि नहीं? हाँ, पैसा लिया है, लेकिन हमारा जीरा कहेंगे धक धक करत है। शांत हो जाए वहाँ, चल वहाँ बैठ पहले। हाँ, वहाँ जाए के बाद शांत हाँ, हो जाए। हाँ, हाँ, चल, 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 आवत है। वहीं बैठा रहे, आवत है तुरंत। जल्दी आया। हाँ। जानते करिएवा? हाँ। वो पंडितवा बहुत महा लाचार। कि देखत ना, ऐसे बोला था, अब मरिया चप्पलवा कहीं तार गलो लाल हो जाई, कुल लाल हो जाई। खाली एक ही बात हो ना, तोरे नाते हम बोले ना है। के तोके रोकले? चल, बोलत चल, चाही ना। दौड़ाई, दौड़ाई मरिया, तार बुद्धि खुल जाई, जौन घोड़ा मतिन है। अरे, उ सही, सही हाथ देखत है कि खाली वैसे ही? हाँ, बियाहवा करत तोके हो ना, इतना हल्दी का हो, अब हाँ, यहाँ चेक कर दे हैं। यार, ओकरे मेहररुआ के चली का? हाँ, हाँ, चल, चल। का कहे रे? के जाने? पंडित जी बैठे। और ये पर बैठा है तो ना हमरे बैठे के जगह पे? तो वहीं पंडित जी क्या है ना कि जाके ऊपर बैठ गया। चल बैठ, अच्छा बैठ। कहाँ बैठे? यही बैठा सामनवा। का पंडित जी के कपड़वा बैठबा का? बैठ ही बैठ, चप्पल निकाल, चप्पल निकाल के बैठ। लेकिन एक बात बताई पंडित जी। हाँ, बता। देखा, बुरा त ना मनबे ना? नाहीं, बुरा माने वाली बात रहे त मान जाबे हम। का बात हो, बतावा तू। कहे वाला रहे, लेकिन का बताई ए, दा हथवा देखी तोहर बैठा है यार, थोड़ा सा ऊ रहा थे यार, और अरे हथवा, हथवा मत देखे। हाँ। हमें जानते हैं कि बुरा मान जाई यार, करीबा। का बुरा मान जाओ? कह दे क्या है? कहता है ना, का लजात है, लेकिन का है? पंडित जी, तोहरे कानवा में कह दे। हाँ, तो? तूने एकदम महा लज्जा। अरे, अरे यार, ये हमार बियाहवा होए कि ना यार, 20 साल से रड़ुए गए ही हम। अरे तो ससुर, जौने पंडित जी किहाँ लियाए चलते हैं ना, एक नंबर के देखते हैं, टक से तोहार बियाहवा कराई देही, समझे? बियाहवा करावे में कौनो दिक्कत ना, उनके लिए दाएं बाएं खेल हो राजू। और सर, 20 साल कैसे तू? अबे तो तू 20 साल का भवे किए तो भाई तोहार बियाह हो जाए। तो मतलब जब से भए तब से 20 साल भए ना? अरे ससुर, अब तो तोहार बियाह होए के पारी आई है। नहीं हो। आयो रे माँ। और ये सारी यही बतिया जिन बोल, यही बतिया जी बोलत है ना, गड़िया फाड़ के मारा। अरे ससुर, ये बात कबो बोलबे जिन किए ना, बहुत मारे पंडितवा। लड़चट हमरे तो लिए आम भाषा हो ना, पंडितवा के लिए ये जान खतरा है। अगर ये बोल देबे ना, गड़िया में तोरे बसवा और गज्जी को कुल डाल के मारे, समझे? के रहा? पंडित जी, यही था पंडित जी। यही रहा? हाँ, उन्होंने सारे लड़चट बोले, वही दौड़ा के पेला। एक बात बताई, तै चल ना, हाथ दिखवाए ना, और पंडित जी के ना, मेहररुआ ना, एक नंबर पंडिताइन, एक नंबर के माल है ना, और कहियो दिन फंसावे के लखत है ना, फंसाए ना पावत है। आज हम फंसाए के रहत, तई हमारे खाली साथ दिए थे, पंडित जी साथ दिखाए। ए, हाँ, हम ना जाब। ये इतना हरामी है ना, ओकर बाद अब लिए गया था पिटवा के। हम जब भाई तब काट रहा थे सारे, तोर बियाह करेबे कि नहीं करेबे? हाँ, करेबे। तब चल सर, ते खाली वहीं बैठे रहे, हाथ दिखवाए, हम फंसाई ना। चल, ठीक। अरे राम राम पंडिताइन। राम राम। का हाल बा? ठीक है। बैठे, बैठे, बैठे। बैठा, तू सब बैठा। हाँ, हम तो बैठे बैठे रहे। और का हाल चाल बा? आज कैसे कैसे इधर चला आया? बस ऐसे पंडित जी से कुछ काम रहा, तो ये इनका रड़ुए परा है, 20 साल से कहा हमार बियाह ना होत बा, तब ये आए हैं, कहा नहीं, क्योंकि पंडित हथो दिखाई दी, इनका बियाह हो जाए। और पंडिताइन, का हाल चाल बा? के रहिहैं, तबे लड़की पसंद करिहैं ना। सज बज के रहबे, देखा है, गोड़ देखा, मुँह देखा, गंजी देखा कैसे पहिने हैं। का रे सारे, माँ बेइज्जती उज्जती करावत है का ऐसे आए के, मले छोड़ के नहीं आए सारे? वो कुछ इनका का पता, इतना महंगा, जितने चड्ढा पहने उतने पैंट ना आवत। भोसड़ी वाले लड़चट कहिहैं, लड़चट पंडित जी कहिहैं। भोसड़ी वाले आइ जावा, फाड़ के फेंक दे भोसड़ा वाले लोग। आवा तू दुआरे देखा जा। का ई सब मत लगाओ, तू बहुत एकदम गोरान उरान जात हो, हैं? ई हथवा में कौन क्रीम लगावत हो? अरे, ये हथवा कहाँ क्रीम, साबुन साबुन से धोइ लेता, कहाँ लेकिन तोहार हथवा बहुत गोरान जाता है, बड़ा निक लागत बाटे। ऐसे कोनो क्रीम बता दो, हमहू निक लागे लगे थे, हथवा जौन करिया बाटे, हमरो तनी गोर ओर होइ जात है। का हो ना, पंडित जी हमेशा गुस्से में रहत है ना, निकले ना देते। अच्छा, पंडित जी। हाँ, हाँ। का रे, का रे, हे, तई बता, ए का करत रही बैठ के रे? आय? हाथ देखे वाली बनी हो तू? आय? हाथ देख, देख, देख हाथ एकर, देख हाथ, हाथ देख बढ़िया भोसड़ी वाले के। देख, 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 हाँ, देख। देख भाई, भोसड़ा वाले। और तू, हाँ? भाग घरे में, जो भाग, भाग। अरे हाथ ना, वो हाल चाल लेते हैं। ले, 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 एक काम कर, ले, ले, एक काम कर ना, तई आओ, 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 बैठ, बैठ, देखो, देखो, अरे हाथ, हाथ देखो। हाँ, देख ले, पंडित जी देख ले। भाग जाओ, जो झापड़ मारन ने, भोसड़ी वाले लाइन मारे आई है और तई मरवावे आई है रे। अरे, और तू, का रे? पंडित जी। भोसड़ी वाले, तई आए के उ हाथ देखत रे, हैं? तई के ना पता हो कि पंडित के अलावा केहू हाथ ना देखत? पंडित जी, हम सोचे ना कि यहाँ सिखाए हो पंडिताइन के। सिखाए के, एके खाली हम खाना बनावे सिखाए है और कुछ ना। अब तई का यहीं बैठी है, हैं? ए भाई। भाग जाओ नहीं तो। और ये देख रे, सरऊ आवा करे ना तो कायदे से, जब हम रही तबे आवा करे सारे। और आवत है हमरे मेहरारू लाइन मारे रे। पंडित जी, हम सोचे आप बोले जी सारे। और पंडित जी सारे कायदे से कहा कर, सम्मान से। अच्छा, ठीक पंडित जी। हाँ, जरा क्या आए रहे। गलती हुई पंडित जी। गलती होइ गई रहा और आए रहे यहाँ लाइन मारे। ना, ना, लाइन ना पंडित जी, इनकर ही देख लेता हथवा जो पैसो ज्यादा देही, हम लोग 2-4 रुपये दे दीजिए। भोसड़ी वाले, हम कमीशन खाए बैठे रे। तू उठ, उठ, उठ भोसड़ी वाले, भाग। अच्छा, अच्छा, भाग। ठीक, ठीक। नहीं, हम कौनो आज से हाथ ना देखा। भोसड़ी वाले जब से देखी थे, ए, पंडित जी। आए के सारे हमरे मेहरारू खाली लाइन मारे थे। पंडित जी, जौन आप विचार का हमार बियाह ना होए का? रोए, लड़किया रोए लगी। नहीं, एके लिया जो दूसरे पंडित जी, उठ, हाँ? गरीब हो बेचारा, बहुत गरीब। कइयो साल से एकर बियाह ना हो पंडित जी। गरीब है, एकर तबो न हो। हट, हट, यहाँ से अब हमार मूड खसक गया, चल। गुरुजी। सारे तहीं कुछ कर रे, पंडित जी, गोड़ धर। हम देखा तो गोड़ धर पंडित जी के। हम कुछ गलत करत देखा। गोड़ धर पंडित जी के। नहीं, गलत करत ना देखे, लेकिन हम ना देखब तोर। तो हम जोरे गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर। हथवा देख ले बा। देख ले। देख ले, गरीब, बहुत गरीब है। देखाओ, अच्छा, देखाओ। बहुत गरीब है। कब, पंडित जी, कब है? अरे सारे, ये जनम में एकर बियाहवे ना होई। कबाई कहे, काहे के एका से कोनो लड़कियों ना फंसती। यही जनम में ना होए, दूसर जनम में ले हम लड़ुए रह जाब का? हाँ, लड़ुआ ना सारे, लड़ुआ रह जाबे। चल, अब निकल, ए, अब लेके निकल एके तुरंत यहाँ से। ए पंडित जी, एक बात कहत रहे, ए, तई उधर देख थोड़ा सा रे। का? कहत रहे, ऐसी कुछ ले लेता 10-5 रुपये और हम दे देता ना, 500 ले लेता, 100 दे दिए हमें। ई कुल हम ना, हट, हट, सारी यहाँ से, भाग यहाँ से। करे हे देखा हो ताकत यहाँ से। करे सारे तई हुई बिना बैठे। बैठा भाई, ले ले, भोसड़ी वाले। आवा, भोसड़ा वाले, आवा। सारे नहीं। ए, पंडित एकदम लड़चट है। अरे, सरवा का कह रे, भोसड़ी वाले, रुक, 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 भोसड़ी वाले, आओ। आवा, जब बुजरा कहे तो है सबके हम, आवा, फाड़ जाए भोसड़ी वाले। चप्पलवा टूट जाए तो कैसे देखबा? हाँ? हाँ, यह जरूरी है। आए, आए, आज से पंडिताई बंद। अब पंडिताई बंद, चल घरे में से निकल जी। आज।